हे बहिनी, हमरो सिनिया लै ले तनिके। तोरो सिनिया लै ले? हाँ। गुन्नू पापा। हाँ। एक ही हम बात सोचत ही। का सोचत या? तू तो 24 घंटा सोचत रहा तू कुछ न कुछ। मगर आज जरूरी बात सोचत ही। कौन जरूरी बात यह है? कब अपने पक्का घर बनउबे? अरे पक्का घर कब बनाउब? पैसा है? तो कमाबे तबे तो पैसा होए। पक्का घर में कितनी रुपया लागत, तोका पता होए के चाही। हाँ, तो है ही है, बहुत रुपया लागत, मगर जब कमाबे तबे तो रुपया होए। अरे कहाँ से कमाई, का कमाई बताओ या, कमाही धमाही नहीं रह गया है अब। हेलो, हाँ भैया, हाँ, हाँ। यार भाई देखो यार, लोन वोन हमका ना चाहिए यार। अब यार 7-8 लाख का लोन यार भैया, जमा उमा कइ पाई कि ना यार? का? अरे यार देखा भाई, होइ गई समस्या यार, 7-8 लाख रुपये तनिक ना हो। ठीक है, ठीक, ठीक है, हम बताउब जैसे होई। एक बात हम कही? का? लोनवा लै ल्या। काहे का? घरा बन जाए। अरे लोन लाई घर बनवाई और लोन ना जमा कर पाई, पता चला घर जेसीबी ठेलवाई देन। हम कहा थे कैसे ना जमा कर पउब्या? अरे कैसे जमा कर ले? तोहार गहना गीठी बेचब फिर और का होए? नहीं, गहना ना तो, गहना तो पीछे रखा बाटा, ओकर बाद जाए दे। जौन हम कहा थे खेतवा तो बा, बाबू के नामवा जौन बा, उहे वाला बेच डाला। कौन, तोहरे बाबू के नाम वाला? नहीं, हमरे ससुर के नाम जौन बा। हाँ, तोहरे ससुर के नाम जौन बा, उबे हमरे नाम आइन नाई बा। तो ओने के लिए अनपढ़ हइये बाटे, ले जा अंगूठा लगवाए दे हा। हाँ, बहुत, बहुत दिमाग तोहार चले लाग है ना। अब पक्का घर जरूरी ना बा? ना है, कौनो जरूरी ना बा। जब प्रधान कॉलोनी देइहैं तब पक्का घर में रहब, नहीं ना रहब, मड़ही में रहब। प्रधान तब तो दे चुका बाटन, तब तो घर बन चुका बा, हमार सपनो न पूरा होए। सपनो तोहार वैसो कबो ना पूरा भा, इहे कहाँ से पूरा होए? सबके पक्का घर बाटे, अपने कच्चा घर बा। हम कहा तही प्रधान कॉलोनिया देइहैं। कब देइहैं? अरे देइहैं जब देइहैं, लेकिन देइहैं ही पंचवर्षीय में दइ देइहैं। 20 साल बियाह भा बा, 20 साल बाद भा बियाह में, 5 साल तो ऐस बीत गए, 25 साल होइ गए। अब 5 साल बाद मिले, कॉलोनी मिले, 30 साल होइ गए, 10 साल जियन का बाटे। अच्छा, आपन जन्म कुंडली पहले न लेके आया। आजकल के ये भविष्यवाणी बाटे ना, आजकल के आदमी 50 साल से ज्यादा जीते ना है। अरे, तोहार भविष्यवाणी फेल है, 80 साल हम खुदे जियब। का तू अम्मर के चाउर चबान बाटे का, जौन 80 साल जीबे? नहीं, अम्मर के चाउर ना चबाए, घर के चाउर चबाए थे हम। कच्चे? कच्चा चबाए है, तब बात शरीर हम तंदुरुस्त रहा। तोहरी खान फूली शरीर थोड़ी है हमार। जैसे बतावत बाटे तू, हमरे शरीर में बहुत जात है, हमरे शरीर में जा ना कर, बता देत ही। अरे तोहरा शरीर के जाए भैया, ऐसा शरीर जाए भाड़ में, न कौनो क्रिया के, न कौनो अर्थे के। काम कइ दे हाँफे लागा, खेत गोड़े कइ दे गोड़ी न पावा, का मतलब है शरीर ले आए? कतो खेत गोड़ा जाता है, ट्रैक्टर से जोताई लेकर आ। पैसवा? कमाए ना जाबे, यहाँ घरे में बैठा रहबे, कबे पैसा, पैसा, पैसा ना बाटे, कब कमाए गया है? अरे जाए 350 रुपया के दिहाड़ी लगाई, 75 आई पी ले दे, बचत केतना? तनिक बचबई करो, दाल नून लकड़ी होई, खत्म। हाँ, जरूर 75 है, जरूरी रहता है, ओकर जिना पिया करा। वही के वजह से 80 साल जियब। अच्छा, ओकर जे पियत हुए जियत है। हाँ। एक बात बताए, हम ओक लाइक they दे देकर हम पिया, हम जना 80 साल जिया। नहीं, इतना दिन में मारे या हमार मूड़ एक बार बिन उठे डाए, 80 साल जी जाबू तो हम तो एकदम निपुर जाब। ज्यादा ना दिमाग ना खराब करा करा, पक्का घर बनवा दे। ए बिटिया, ए, तोरे अम्मी पक्का घरे बिना नंगानिया बनवाई के रहे दी। बनावा? के दे बना दे। वाह, तू बना। रहबू पक्का घरे में? अब तू ना कमाबे, अब हम कमाब। कैसे तू कमाबे? वो जौन बाटे अपने पड़ोसी ना, देवरान जेठान, रील बनावत हिन। अब हमहू रील बनाब, हमहू पैसा कमाब। तू कमाए चुके हैं। बड़की रील वाली बनी बाटू। शरीर देख ले, पब्लिक वैसे भड़क जे, कौन रील देखे तोहार सब जनी के। का भे बा, हमार शरीरिया तोसे ज्यादा नीक बा, ठीक बा? ए बहिनी। का? आओ चली रीलिया बनाई जौन कहत रहू। रील नहीं सब बनाइया, चली आए बाटू, बड़की रील वाली बनी बाटू। दोनों जनी एक्कै काठी के बाटू। ए भैया, वो अपने पड़ोसिन जौन यहाँ ना सुने, पैसा कमात रील बनाई के। ए नहीं दीदी बतावे लागी तो हमके, हमहू चली बनाओ ना ले तनी के। अरे पैसा कमा नहीं, कमाए दे उनका, समझू कि नहीं? तू आज ज्ञान ना बांटा फालतू हमरे मेहरारू का। हम बनउबे, तू बस तू बोला ना ज्यादा। अरे हम कहत ही रील ऊल कौनो मतलब है नाय। अब ई बतावा, जौन तू खातू नहीं दे देतू का? काहे? दोनों जनी शरीर एक ही तरह बा। अच्छा बहिनी, तू ना जाबू, चली हम बनाई फिर रीलिया। नाहीं, हम चलब बनाब, इनके कहाई दे। अरे गोड़ हाथ तोड़ जाऊ, बता दे। कैसे तोड़ देबे? हम जाब बनाउब, ठीक बा? तू बैठा रह भैया घरे में, खर्चा कहाँ चले? पक्का घर बनवावे के बा हमका। जा, तू कमा के पक्का घर बनवाऊ, जा। हाँ, एको रुपया देब ना, चक्कर में जी दे, बता देत ही, रील हम बनउबे जरूर। अरे तो जाबू कि मुड़वा बनाबू रील? चलू आई बाटू गचर गचर करे। हे बहिनी, हमरो से निया लैले तरीके। तोरो से निया लैले? हाँ, असल में तू बहुत फेमस बाटू ना, तोरे साथे फिर हमहू जल्दी फेमस होइ जाब। हाँ, ई तो वही बरत कहत रहे, चलाओ चली बनाई जा, तोरे गवहिया तुम्हार बिगड़े लागे हैं। हाँ, उ बरबरा दे, उनके आदत बा, अपने कमावे धमावे ना करिए, का हम ना कमाई धमाई। हमहू चार बात सुनावे लगिहैं, तो अपने साथे ले लेब तो का होए? कुछ ना बोलिहैं, कैसे बोलिहैं, उनको बोलिहैं, उनको भीतरे में कूटबो करब हम। देखो, हमरे घरे आके लहाओ ना पाओ ना, हमरो बंद कराए देंगे सब वीडियो वीडियो बंद बनाओ। ठीक बा। और एक बात रही से। का? वो जौन कहत रहू ना, वो अपने देवरनिया के पैसा देत हन, तो तू हमको देबू? तू अब एको वीडियो में आऊ ना, लबलबाए लागू, पहिले पैसा भी ना। अच्छा, चैनलवा बना दू, पैसवा जिन देहू। कुछ ना बनाओ चैनल, एक मोबाइल पे रहा, सब मोबाइल पे ना चलते ढंग से। सही में? हाँ। तो कै वीडियो बनब तो देबू फिर? जब पैसा आवे लागे ना, दो हिस्सा हम लेब, एक हिस्सा तू लू। नाहीं, हम आधो आध लेब। अरे हमार मोबाइलियो तो रहे। अरे तो कब हम मोबाइलिए रहे, आधो आधो हम लेब, वैसे कोई ना मतलब रात मोबाइल से। चला ठीक है, जब आए तब देखा जाए फिर। हाँ, अबे अउते ना बाटे तो का देब अबे तोहका? सही में? हाँ, अबे ना अउते। मगर लागत तो ना, पक्का घर तो बनवा लू, का बाटू पैसे ना आवत। वो हमरे कमाई से थोड़ी बन गया है। हाँ। हमरे गवहिया कमा के बनवाए हैं। सही में? और का? चला ठीक बा, चला फिर बनाइ ले। चला ठीक है। चला ठीक बा, बना लो फिर। हमरे मोबाइल ना बनाई, फिर हमहू बना ली तो काट ना। मतलब तू करबू उहे ना, बिना चैनल बनाए ना रहबू। अरे अबे ना बनउबे, ता चैनल अब देखी त ना, तो फिर अपन बना ली था वो कुछ दिन में। अगर ये करे खो ना, वीडियो ना हम डिलीट मार देब, हम अकेले ठीक है। नाही, अच्छा ना बनाओ, पर आधा पैसा दे जा करू बस। हाँ, ठीक बाटे। ठीक बा, फिर जाई हम। चलो ठीक है, जा फिर, जब बनाओ खुद बुलाए लेबे, हैं? ठीक बा। ठीक। नहीं, कहाँ से लबलबाना है बाटी नहू, आधा पैसा लइया भाई, दवाऊ आधा पैसा, हम सिनिए ना लेब तोहार, चलू हम अकेले बनाए लेबे। चलो। कट गई। भले कहत बाटे हम आधा पैसा ना देब, मगर ले तो लेबे करब आधा पैसवा। और चैनलो बना लेब, इनके साथे तो रहत रहत ना हमहू सीख लेब कैसे बनत कैसे ना बनत, तब तो बनाब। कहत बाटे अपने आदमी के कमाई, और तब पी के उल्टा रहत हन, बनवाए बाटेन घर अपने न कमाई के, मगर ये झूठ बोलत बाटेन ना। रहा तोरे सथो रह रहे ना, हमहू बना लेब, कौनो चक्कर में तू बाटू। चली भैया तनी।